सारा आज ही मड़ई मिली सारा हरामजादा। अरे, कहाँ दौड़त जात हो दादा? वही किहाँ जात ही, लौंडा किहाँ यार, पकड़िया किहाँ। अबहीं तू पाया ना ओके? अरे सार, मिलते ना बे, खत्म होइ बा। बहुत सही करे कि ना पाया। हाँ? भले करे ना पाया। नाही, आज ही पाए बिना है आज। हमें पता चली सारा, वही मड़ई में होई, अपने हुई। मड़ई में जाया जिन गलती से। तू करवा रहा, खुनवा करत बा, मानत ना बा। राजू, मड़ई बहुत खतरनाक बा। अरे मड़ैया से हमसे का मतलब, हमसे ओसे सारे से मतलब बा। जा मड़ैया मार ले तो समझ में आई। मार ले? तब का? अरे ससुर मार ले, ओके हम जात हई सरवा खून करत बा, बार बार हमें लगे चाचा चाचा करत बा। चाचा चाचा कहीं पगलवाए रहा तू हमें। अरे चाचा चाचा कहे कि केहू बुढ़वा के लायक हुई मड़ैया मार ले है। अरे यार मार ना ले, हमरे लगा खून करा, तू कहीं का हो चाचा देबे? जा तोरा वाला नहीं घेरे बे। बा मड़ैया में? मड़ैया में तो होबे करी। हाँ सरऊ आज बताई का जिन्ने में, अरे गलती जिन जाए राजू मड़ई में। अबे साले चूतिया है का, गलती से मत जाए। पगले है का, पगल खेते है का रे? जा तोरो लागत अरे यार, बियाह मिल जात बा। मड़ई मत जाए, मड़ई मत जाए, ससुर ओकरा खोजत है, मड़ई मत जाए। आ, ये खड़ा है नु। जा भाई, फोनवे तोहार मारत रहा, जा समझ में मड़ई में जा। जा मड़ई में, जा, जा, जा मड़ई में। जा तो देखी केकरे का दम हो। जा ये बे मड़ई में तू। चल जाए। डर मारे क्यों जात नहीं? डरपोक समझे है का? कौनो छोट के लड़किया तक ना जात मड़ई में करे। केकरे? वही के। लड़का है हम? ससुर है। तो छोड़बे ना करो, लड़के बतिया छोड़ा। बुढ़ऊ ना छोड़ा? तब का? चल तो घरे जा। घरे जा, जल्दी कर। हम जा, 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 नहीं, चल, घरे, घरे, घरे भैया, बाबू, घरे जा। हाँ, जा, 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 कहाँ जा रहा है इधर? अरे, के आज इनका गाड़ी में गंदा ना डाल दे, तब का कहीं जान उठवा दे, सरवा। पकड़ लिया रे। अरे, चाचा, नमस्ते। नमस्ते। का हाल चाल बा तोहार? तो अपन हाल चाल बताओ, का बा? चाचा, हम तो एकदम फर्स्ट क्लास ठीक है। तो हमरे लगा का करे फोनवा करत भैया, का रोज बताई? तोहरे लगा हम फोन करी था? हाँ, तो हमें इतना सिर्फ कहा थे चाचा। जब पूछा का भैया का बा चाचा, हैं? कोहो राजू, हाँ? हमार नंबर पहचाना था? नंबर तो हर लास्ट में 4 है ना, 004। दो चार रहा राजू, तो घसेटुआ का नंबर हो। घसेटुआ का नंबर ना है, वो नंबर तोरे है। तो हमें लगे फोन कर, सिर्फ कहबे चाचा, हैं? फिर कहबे चाचा। ओ राजू, चाहे जेकरे माई कसम खिलाला, हम तोहे ना परेशान करी। के? हाँ भाई। सही है, सही है, सही। हमारे तो पूरे 4 रुपया ले, तो फोन करत है, तो कुछ बोले चाहिए चाचा, कौन प्रॉब्लम कहाँ ना है चाचा? अब मैं पूछा, हाँ भैया, का देबे? ई का का? हो राजू, हाँ? मतलब इतना गंदा काम हम तोसे करबे? तोके हम एक हफ्ता से कहाँ गायब है? तोरे घरे गए, तोर दादी मिली रही, तोर दादी का भैया से परेशान का हो जाई, ममवा ये कुल करत बा। हम गए रहे कहीं राजू। तो बहुत हरामखोर, तोर बहुत नाम सुनत हई हम। अरे ये कुल करत हते? देखा चाचा, पूरी पब्लिक जुटी बाटे, है ना? अब तोरो इज्जत जाई, हमरो इज्जत जाई। हमारी इज्जत जाई? हाँ। कौन इज्जत जाई? बोलत है, तब सब कहीं करेलवा कैसे बोलत है? करेलवा कैसे न बोली? वो सारा भाई कावत रहा, वो मिला रहा, वो छुरिया, छुरिया, छुरिया मिला रहा। का ओकरे लगे मत जाए, बहुत हरामी है। सही कह रहे हैं, उनके लगे मत जाए। अब तू आए है ना? हाँ। चला। चल, मतलब ये बताओ तो हमरे लगे फोन काहे करत है, बताओ। हम ना करब राजू फोन। कहीं कहे कि हमार माल बा, तोहरी नहीं रही, छोड़ के भाग गए, तब हम तोहरे लगे बार बार फोन करी, तू बहुत ताप लागत है। ओ राजू, हमार माल तोहरे में तो नहीं, बुढ़वा नहीं। फोनो पे दिनों से कहा था? को राजू, कब देखा है हमें, कहा? देखा है? और का? फोनवा जो ना वो के देखे से? फोनवा हमें का मालूम के देखे से? तो हम ऐसे पगलैबे कि फोन करब त बंद कर दे, बताओ। चाचा, हम फोन ना करे, तोहरे जवानी कसम। अरे जवानी कसम ना, हमरे लगे का फोन करत है बार बार, कौनो जाए के सेटिंग फिटिंग बना के माल साल के लगे फोन करते। हमरे लगे आजकल जो जमाना जनते हैं, हम तो राजू रसियन लेके आए थे, तो रसियन लेके आए थे, तोहरे लगे कहाँ जाए तो फोन करे थे? के करे लगे? तोहरे लगे। रसियन ना लड़ाऊ कुल लेके आवत है, रसियन लेके आवत है। ए चाचा। ससुर शकल देखाई ना, रसियन लेके आवत है। ए चश्मा लगा है, एक आँखी फूटा है। हीरो आई हम। हीरो ना ला रहा है, जिद हीरो है। आवा चाचा। एक आँखी कैसा है? ऐसा आवा प्यार से अंदर से बात कर रहा है। हाँ? बाहर में सबके शोर करते हैं। हाँ, चल, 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 अंदर तो बात करी था। हाँ, यार, जौन परेशान करे है तू। हमारे एकदम जिंदगी खा जाते हैं, आज हम लोग कहीं होई। हाँ, भाई, भाई, बैठा। हाँ। अरे, भाई। अरे, बाप रे बाप। अरे, राम, राम। अरे, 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 का बस समझावत रहे, ना समझा? अरे सरवा लई गे रे सार, बहुत हरामी है भैया। राजू, एक मारे तोहरे पिछवा चलाए, तोहर जनवे बताए ले। अरे पिछवा, पिछवा का चिल्लात है, छोड़ता ही ना बा। ऐसे पकड़ ले। सरवा रोज ही बिदा फोन करत रहा, "चाचा आवा, चाचा आवा।" काहे हमें मार बतावत रहिया, बहुत मारत रहिया ना। अरे मड़ैया में लिया चला, कहा चाचा चला, हुई समझौता होई। अब सरवा एकदम समझौता करे। बहुत हाफत है। अरे हाफत है, का बताई, बहुत भागा भागा। मड़ई में से निकलत निकलत हम कहे, "ससुर, अरे मेरी मार, मार।" एक रहा और मड़ई में। अरे भैया, माफ कर, मड़ई वड़ई में जब है, भाग के गया है, यार, भाग के गया है। अरे जाए दो के पीछे, हाँ? ओकरे पीछे हम थोड़ी जाए, अरे आगल पागल पीछे हम जाबे। पागल है? और क्या? अरे यार, जिंदगी ले जाए, हम तो सरवा, बच बताई दे। बड़ा दुष्कर्म कर अरे, और चलता, चला वो। अरे, हट जाओ, मैं नहीं जाऊंगा मड़ई में। अरे, एक जाए, जगत है। चला, चला, सुई दवाई करवा दे। हाँ, सुई दवाई करवाओ थे। अरे गवन करा के घरे कइला, बड़का विपत कपारे धइला। ए हो बलम एह तन्हाई में, भार परल बा समीज में। बरफ के पानी रगड़त बा, ए राजा हो मना चीज में। बरफ के पानी रगड़त बानी राजा हो हम। हाँ? मजाक करत रहे? मजाक करत रहे? भाई रे। हाँ? अरे काके? हाँ? अरे के है राजू तू? हम कहाँ कहे के अकेले पाई तब कहाँ बताई थे? हैं? आज बहुत तू हमें अकेले पाई वहाँ जाए के हमरे साथे मजाक करत है? अरे हाँ? राजू। हम देखत रहे, तब तू हमें देखा, तू बेटा। राजू, मार का आया? हाँ? मार का आया तू हमें? तू ससुर हमें एक दिन बहकाए के हमें ले गया मड़ई में। हाँ? तो दादा तो है, पता है, जवानी जोश चढ़ा बा हमरे। जवानी की जोश चढ़ा तो वही है। हाँ? तुम्हें दादा के चक्कर पड़ा है? पगले उगले है का? मनई है, तू जानवर है। मार में नाम लेते हो, सबका तही बजा दी। हमने बजा दिया? हाँ? हमने बजा दिया? हाँ? हमने बजा दिया?